सुने भाई, तोहरे बियाह में असवरिये करवावत ही भाई, बढ़िया रहेगा, जाने? चार ठे मुसहर लगिहैं, कइ लेबे गाँव से, कान्हे पे लाद के लेके एकदम मजा से चला भाई, चाहे सोआ चाहे जागा। लेकिन यार, हम इतना मोट के हई, मुसहर सारे तो हग देही राजू। चल है, हम बबुरे गोटा ढोरत हैं सारे, उनका हम तू मनई है। कई किलो होबे? चला भाई, जल्दी जल्दी पहले बालू चढ़ाई, बियाह हमार कई दिन है जरा। बाबू खुश रहा, बेटवा सार बालू चढ़ाया था। अरे जान दे। तो गर्मी। कल्लू भैया, रतिया कहाँ गायब रहे? अरे भाई, का बताई, बाबू भैया मिल के करे रहन गाड़ी आटिका, जाने? अब हम सरवा जिद्दिया के नहीं, हमें घोड़ा चाहे, हमें घोड़ा चाहे, घोड़ा चाहे। घोड़ा पे हम बैठ के बराती में तब चलब अपने, हाँ, दुल्हा बन के। लेकिन जो बराते में पहुँचत गए, देखा जौन रहा ओकरे तौन देही, खाया पानी पियत गए। फिर ओकरे बाद जब हम सरवा सज उज के घोड़ा बैठे, दुआर पूजा लगत बार, ओकरे बाद सरवा गाँव के लड़किया रहा, खेला मारे सार कहीं लिए, ओकरे गाड़ी में चौंक देहेस। जब सार चौंके, सार घोड़ा, तोसे बतावत है भाई, तोसे बतावत है, नार कुआं सार का समझे पता ना, नियारे लई सार हमें गोल हो। जब गोल होइए त हमें पता है ना, अब दूसरे गाँव गए रहे। फिर सारे कैसो पूछत पूछत सबेरे भर जब आए, त यहाँ दोना पतरी देखान, बराती विदाई कराई, सब सरवा लई चला गए रहे। का करी भाई, बड़ी मजबूरी पड़ी रही। आजुक बाद ऐसन केहू जने करा मत कि नहीं ई कहे, हम घोड़े जाब बियाह में, घोड़े जाब मत जा, जौन माई बाबू करिहैं, भैया भौजी, वही भाई चला जात जाओ करा, हमरी की नहीं मत भोगे, जान ला भाई। ना, ना भैया, हम अपने बियाह में घोड़ा ना करब। मत करे, नहीं तो हमरी की नहीं रोइबे, मेहरारू दूसर के लई चला जाए भाई। हाँ। का कल्लू भाई, का परेशान है तू? का करी भाई? इतनी गर्मी पड़ता राजू, तुहें जाई के आराम करे के चाहे राजू, एकदम परेशान है रात दिन। एक तो तोहार बियाह भाई ऐसन रही बारात में, पहली बार तोहार बारात हम सब करे है कि जान ला बाप पूत सब मराने हैं, पल भर मारेन सारे हमने सब की। कहाँ रहा रात भर तू? रात भर जो घोड़ा करवा कई ले रहे, तोहार संग माने होई त ना गायब होई, सार घोड़ा भाग गल एक राती के हमें। कहत रही हमारा गाड़ी के लिए आटिका गाड़ी निकली नहीं, नहीं, अब तू घोड़ा के था बराती, घोड़ा सार भगबई करे। अरे हम का जानत रहे का कौनो सारे गाड़ी में ओकरे डंडा चोंक देंगे। डंडा चोंक देने का सारे कौनो? हाँ सारे यार, आए थे यार भोरे मुँहा से, जब इतना बड़ा निकला ओकरे गाड़ी में से डंडा, तब सार आए सही स्टॉप पे खड़ा भा, तब सबेर होइए रहा उसन। देखिए तू से दिखावे ना। अरे रात भर हम सब बन्हाए बन्हाए मरा रहे भाई, कथिन दुल्हा कहाँ, दुल्हा कहाँ बा? हमके दुल्हा कहाँ बा? दुल्हा सार कतन गायब, तू गार्जू गायब होइए था कहाँ? बहुत मरान रहा भैया लोग। बहुत मरान रहे, कौन लड़की लेके भाग रहा का तू? नहीं राजू, लड़किया लग भागत है। कहत है यार हम भाग रहा घोड़ा ही सार। तब यार हमरो बियाह परे वाला तो हम घोड़वा कैली कि ना रहे? मत करे राजू ना, हमरी ने भोकबा, समझत ना है बात। हाँ, तब हमहू यार फिर ने, हम हाथी कैली ने। बस राजू ना, तू सोड़ है ना, को तो पेड़े पे टांग के तू ही चलाते रहिए बराती के। हम तो खुदे परेशान भरे घोड़ा लेके सारे की। एक काम, एक तो है एकदम बढ़िया सरल चीज बता दी थी। पुराने जमाने वाला असवारी के। असवारी भैया बहुत बढ़िया होने। एकदम बढ़िया। चार जने ढोई, चार के मजा ले बैठ के ना। एकदम परफेक्ट रहे। लेकिन एक चीज हो, सारे के जाना असवारी लेके तो गायब हुई तब। सुने भाई, तोहरे बियाह में असवरिये करवावत ही भाई, बढ़िया रहेगा, जाने? चार ठे मुसहर लगिहैं, कइ लेबे गाँव से, कान्हे पे लाद के लेके एकदम मजा से चला भाई, चाहे सोआ चाहे जागा। लेकिन यार, हम इतना मोट के हई, मुसहर सारे तो हग देही राजू। पागल है, उन्हन बबुरे गोटा ढोवत हैं सारे, उनका हम की मनई है। तू कई किलो होबे करबा राजू? बहुत ज्यादा 50-55 किलो होबे। 50-55 ना है, हम 1.5 कुंटल हई। अरे राजू नहीं ते, काउ खात है जौन 1.5 कुंटल बा? जितनी गाँव ते रही मिलत है ना, हम कुल खाई थे। अब देखा ससुरारी कम नाश्ता करा पहुँचे के बाद, नहीं तो वहाँ बेइज्जत हो जाए, तो वहाँ के रात भर लग चले हगावे। ई ना कलुआ, ई बताओ यार तैं, त रतिया भर तब कहाँ गायब रहे? तब हमका मतलब भाई आटिके टपकली ना। त राजू असवारी करवावत है, जैसे गाँव वाले पूरा लपटा रहे हैं, आरी आरी सब रहे, तू बीच में से नहीं भाई, हमें बहुत डर लगत है, तो हमें गिराई दे रास्ते में, तो हमारा हाथ को टूट गया भाई, हमारा बियाह न होए। तू भाई आटिके करबे? हमें आटिके करे दे। आटिके जा, हमरी किने तहूँ कटहर छिल ले, तोहरो कतौन पंचर होई या नहीं, तू रात भर तहूँ अटक जाबे। नाही अटक जाबे, इतना पंचर होत अटे। तोहार घोड़ा रहा, तोरे घोड़ा गाड़ी में खोद रहे सार तो भगबई करे। हमार गाड़ी हो, तेल डलबे, आराम चलबे की। जब उ के सारे खिल्ला चोंक दिही टायर में, तब उ कहाँ सार जाए? टायर दूसरा लग जाए ना। टायर अगर तीन पे मार देही, कहाँ जाबे? कपारे पे रख के गड़िए ले जाबे? चला तब असोरिये करो, वो का यार, पुराने वाला मजा ना दे यार। पागल है, आज के डेट में हर पूरे क्षेत्र में क्यों ना करत है? ना, हम यार रेलवे लोको पायलट है यार, तो वहाँ जाए के बाद सब कहीं कि दुल्हा सरवा को कहाँ से आए बटे। अरे तो रेलवे कहाँ कही, एरोप्लेन है उड़ के जा। ई ना कल्लू। हाँ। हम सरकारी नौकरी करत हई। हाँ। वहाँ जाब कुल सारे देखी ही कहीं सरवा ई उठा साए बटे। अरे तो ई बतावा गोरे, तू सरकारी नौकरी करत रहे, ठीक है? त ट्रक बालू गिरवाए, हम तो देख बालुइयो गिरवाए है, तब सारे घोड़ा कइ गए तो हमन आ सब देखत रहे। हम पैसा बचाए बचाए रखे है। बियाह करे बिदा कायदे से बारात जाए, ड्रोन कैमरा जाए। ड्रोन कैमरा का होत है? उ का, कैसन कहा था ड्रोन? अरे ऊपर चलत है, ऊपर पूरा ना एकदम दिखावत बढ़िया से ऊपर से। अच्छा। हाँ, इतना रुपया कमाई के रखे है, वह बियाह कैले कायदे से तो बलुइया रख, यही करके तो जिंदगी चली जाए। कहाँ रखी है, बताइए? ई कुछ ना बताए भाई, तू काम छोड़ा, एक काम कर, बताओ का करे, हम करब, हम जाती। अरे बताए दे, मम्मी से ज्यादा ना ले, 20,000 ले ले, हम चुराई के। ना, 20,000, 25,000 ना, हम जाए कर लू, और लेकिन ई हो, बराते भाई चला ध्यान से, ठीक बा? ठीक है, कपड़वा सिए के पैसो दे दे। अब इहे कुल करबा यार। तो और का कहा भाई? चल अच्छा ठीक बा, तो हम यार एक शर्ट बा, तो हम दे दे, वो पहन चला। तोहार हम शर्ट उहे रेलवे वाला पाए होबे। हाँ यार, ड्यूटी वाला पाए होबे, बढ़िया नगद बा पहन। पागल है, सब जाए उठा में हमें देबा रेलवे वाला। चल सुखे, तोहार सिवाय दे भाई, चला जा। लेकिन तू चला बराती, भुलाया मत। भुलाब ना, नेवता अगर देबे तब चला। ठीक बा, दारू वारू का तोहार जरूरत पड़े, बताया, तोहार संगी आऊ ही रही, हम निकाले ही। बियर देवा दिए तीन बाटल। बियर और ठर्रही दे दी क्या, दो तीन? नाही राजू, ठर्रही पियब इतने बड़ा शरीर पे। ढेर ठर्रही पिए थे, हम बताए दे ओके सारे के बढ़िया दारू लिया के दिए हैं। हाँ, ठीक है, ऐसे की था, ठंडवा मिला दी। तो हम जाते तब ठीक हो, तो ध्यान दे, बात जानते 23 तारीख के हो, 23 जून की बियाह बा। ठीक बा, ठीक बा। हाँ, ध्यान दे तब। 23 जून के ना? हाँ। तो भतवनियो खाए नहीं तो देबो। भतवान खाई ले यार, 22 तारीख के भतवान हो, आए के अपन धौका। का का बनवाइयो अम्मा? का बनवाई भी है, खाना पीना रहे, और का बनवाई? पूरी सब्जी, पनीर सनी बनवाई। ठीक, जनते है कितना बड़ा आदमी है तू। एक आध कुंटल पे गुलाब जामुन बनवा दी है। गुलाब जामुन ना बनवाए पाइब, देखा भाई, आटत बाटत ना बाटे, देखा दिस बियाह शादी कइ जाए, ढेर के। रेलवे पैसो कुल दवाई चाप के भाई कहा था धरा होई, कहा था आटत बाटत। लुटाई जाए पगलू ने। लुटावे छोड़ा, खाबे के लुटैबे, उहाँ सारे ले लेंगे। पनीर तो बनवावत है भाई, तू सब खाली खाही पे एकदम उतारू है। और का, हमें से खाई, मतलब बराते में जाई, खाए भी ना, खाए के बाद तुरंत आई, तू चाहे भवानी भक्कड़े में जा, हमसे का मतलब? का कहत है? भवानी भक्कड़े में जा, हमसे का मतलब? चला जाए दे, हमार बात सुन तू, तू चला जा भाई, गुलाब जामुन बजारे खाई ले। हाँ, हमें खिया दिए, बाकी हाँ, लेकिन बारात तू ध्यान दे कल्लू। हाँ, ठीक बा। हाँ। तो गड़िया का कइ ले है कि बस हमरे लगे आ रहा विचार करे। गाड़ी करे ना है, गाड़ी को करवाई दे तब। चलो ठीक, हम बात करा देब और का। हाँ, गाड़ी करवा के होगा, आटिका करवाया। आटिकी करबा? हाँ। पुरान रहे चले ना? पुराना नहीं रहे यार, देख बैठ के जाबे तो रेलवे की नौकरी करत है, मजाक हो राजू। हाँ, तो आधा पगार लागे, एजेंसी से निकलवाई दे। निकलवाई दे, तब कोनो दिक्कत ना हो। पगरिये कितना पावत है? पाई थे 60-70 हजार रुपया हो पगार। तो 30,000 दे दिए, उतने में 1 घंटा बिना, मतलब संझा के गाड़ी आए, तोहार दुल्हन पहुँचाई, फिर ओकरे बाद चली जाए, जौन बची है तौन हमार। चलो ठीक है भाई, बहस मत कर लो, लेकिन ध्यान दे हमरे बात के। हाँ, जा। ठीक बा? ठीक बा, जा। लेकिन यार, बालू तो गिरवाई ले, हम चला बियाह करे, बालू गिरवाई ले ट्रक। अब तो ओकरे बाद फिर अरे, हम जौने चक्कर में गिरवाए थे, हम तो कुल बर्बाद होई गए। काहे की? सोचे रहे बालू गिरवाए देते, मेहरारू आए, फिर गिट्टी गिरवा दे, दहेज पाई। हाँ, हाँ। तब से मेहरारू लेकिन तू तो ए भाई, तोहरे बराती के नहीं बरात, हम पूरे जीवन में ना करे इतना बड़ा होई गए भाई। तू देखिए भाई, रात ही तू गायब होई गया। का अब यहाँ देखत है दुल्हा का गोरस, हम मेहरारू जौन कुल रहिन गाँव के ने, देखत है दुल्हा देखाता ही सारा बलहा खाली बैठा बा उहे। मजबूरी फंसी है सार, घोड़े लेके हमें गायब होइए रात भर। रात भर कहाँ रहा तब? अरे भाई, कहाँ कहाँ लइए, एक पेड़े में जाई ससक गा रहा सार। हाँ। तुही में से एक जने पहुँचन कोल्ला करे, तब वो सारे पेड़ कर नकलोला लगाई, पीछे ढकेन, तब सा निकला, तब लेके पहुँचा। चला कल्लू भाई, जाते तो घोड़ा तू ले रहा, घोड़ा हम ना करब, हम जात ही, ठीक बा? जा, जा, जा। हाँ, हम विदा गाड़ी में करवा देब, हम जात ही। हाँ, जा, हम बालू चढ़ाई ली, तब से जा। जा, ठीक बा। जा।